सोचनी नैहर से नीक ससुराल मिली हो, देवर ससुर भसुर सबही के प्यार मिली हो। शादी करके फंस गइल दैया रे दैया, शादी करके फंस गइल दैया रे दैया। देवार मांगे चटनी, सलाद मांगे सैया, देवार मांगे चटनी, सलाद मांगे सैया। इतना दिन बाद आएन तो हमसे अच्छे से बातों ना करेन, हमार जियरे उबियाई गया सही में, मन कहत हम ये चली जाई। अपने दखिनैया के फालतू में डांट दीन, देखा, एक बेचारी ऐसे मुँह झुराए के बैठी है, ना डांटे होई तब हो। तू हमका काहे ऐसे डांटे हो? हम तोका इतना मुहाई थी, जानते नहीं। जा, जस के हा तस करबे भैया। इतना दिन बाद आया, हमका ऐसे डांट दे। हम तोसे बतिये न करब, जा उहीं बैठे रहा। ए दखिनहा, दखिनहा, ए मुँह देखा हो। वहीं आया हमका बुलावे, हमका बुलाइन ना तोसे, जा तू यहाँ से। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना। देखा ही कह दिया। का बता? का करे आया हियाँ? हमार जियरे जिन जरा। देखा, तोरे खातिर कुछ लेके आए ही। देख अम्मा, देख कितना महंगा हरवा लइ हैं भैया बाबूजी खातिर। अरे हमका पता है बच्चा, इन्हन सब अपने मेहर कमयात ही बस। आए हैं देख सामान ले ले अपने मेहरारू खातिर। का बाटे बोला? देखा, तोरे खातिर हार लाए ही, अब तो मान जा। सही में ई हरवा हमरे खातिर लाया? देखावा तनी के, दे दे। अरे ई तो बहुत सुंदर है, हम पहिनबे बहुत अच्छा लागी। चल अच्छा बहुत, तू मान गयो, बस और का चाहिए? अच्छा, तो हमका मनावे खातिर एक ही हार लेके आया, हमका तोसे बतिये नहीं करे का है। आपे हरवो ले ले, जा हियाँ से। का बा भैया, अभी तक खुश रहो, तू फिर से ऐसे मुँह फुलाए हो, अच्छी ना लगतू ऐसे मुँह फुलाए हुए। खुश रहा करा। देखू अम्मा, देखा, देखा, कैसे भौजी के मनावत है। ऐसे भौजी हर एक मयात है ना, हमका तुमका ना मयात है, हमार भाईबंद सब मेहरा है। अरे दतुली, ऐसे तोका बोले के चाहिए? हम का करी अम्मा जी, ये तो ज्यादा हमरे खातिर कुछ लाया ना है हम। अरे जनते ना रे, इन्हन मेहरी गुलाम है सब। अरे देखा, अभी देखा, अभी कौन कौन नौटंकी होए, देखा जाए। जाओ नहीं, अपने माई और बहनी के सब कुछ दे दे, जा, ले जा। अरे नाही दखिनहा, मान जा। जनतू ना तोका कितना मोहाई थी, तोका खातिर का का लाई जनतू नाही अबे। तू हटा यहाँ से, का हमरे लगा चला आवता? तोरे लगा नहीं तो और कहाँ जाई? हाँ, यहाँ बताओ, तिया कहाँ चला जाता? हम मानिन जा। ला, मान गए। और का चाहिए? इतना दिन से आया, हमका डांट दे, हमका अच्छा ना लगा। हाँ, कितनी सुंदर लगती है, देखा, ऐसे मान जा तू तो। दिया हुआ ना एक गाना चला है, गुलाबी साड़िया नीला नीला लीला, एक मजा मजा फोटो मजा काढ़, पता नहीं का का गावत है, बहुत अच्छा लागत है। अरे, हमहू देखे रहे, वही मोबाइलवा में गावत रहन रीलवा पे। हाँ, हाँ, वो है। बैठा। मुझे नींद ना आए, नींद ना आए, मुझे चैन ना आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। बहुत गावत आ गाना। तोका कितनी दिन बाद देखे ही पता है तोका, ललका भौजी कितना मयात है भैया। हमरे वही एहसास भवा कि हम तोरे साथे गलत करे हैं। हाँ तो का, ऐसे मुहावा पर हमका। हे सुना, और का का लाया हो? अरे तोरे खातिर बहुत कुछ लाए ही कि उहे थोड़ी ना लेके, तो हरवा खातिर तोका मनावे खातिर लेके आई, तोरे खातिर साड़ी लाए ही कितनी। सही में हमरे खातिर साड़ी लाया? और का, चला तोका दिखाई थी। देखो अम्मा, देखो, सब जरे जाए लाए हैं, इनके खातिर साड़ी लाया है, हमरे खातिर कुछ नहीं। अरे जा दे बच्चा, जा दे, चली थी वहीं, वो देखी थी का का लाए हैं, फिर बताई थी, हमरे तोहरे खातिर कुछ नहीं, बाकी अपने मेहरारू खातिर सब लाए हैं, सब मेहरी गुलाम है। ये जो तेरी पायलों की छन छन है, आशिकों का दिल की ये धड़कन है, आशिकों की दिल की ये धड़कन है। छन छन किए जाए, जान मेरी लिए जाए, पायल नहीं ये तो उलझन है। हम तो तार गइनी हो, सुंदर वार पैनी हो, अपने राजा जी के प्यार में सवार गइनी हो। ई खुशी अब रहे ना गंवार सखी सैया दुलारे, आय हाय हाय सखी सैया दुलारे, आय हाय हाय सखी पियवा दुलारे। देखो, देखो अम्मा, बहुत हरामी है, मैं भौजइयो ऐसे है, मैं बेवो ऐसे है, मैं तो जियरे जरता देख देख के नंद का। सही कहो बच्चा, यहाँ जाती ने पता नहीं कहाँ कहाँ से आई गई हैं, दूसरे घरे गए, हमारे जीव भी याद है यहाँ, हमारे तो गुस्से लागत है, आग जरता है हमारे, हमारा बेटवा कमाए कमाए लेके आए के नहीं सब जनी के दे, हम पाल पोस के पैदा करें, हमारे कुछ हुए ना यार। चला हो तोका दिखाई और साड़ी वाड़ी लाए ही। चला, चला। तोरे माई हरे देखिए ना, जर जइहैं। ई वरे का चला पहिले लुकवाए के रख दे, ओकरे बाद चली थी। काहे नहीं कुकुरेस, सब जनी आया हमरे घरे में डाका डाय देहे है, हमरे बेटवन का सीधा साधा बेटवन पलझाए लेहे है सब जनी, और का। देखो अम्मा, भैया रे इतना सीधा रहे ना, पता नहीं कैसे हो जाता सब जने। अरे हाँ, जानतिया, देखू दतुला बहिनी ना देखे, नहीं तो पक्का मांग लेइहैं तोहार। देखो अम्मा, देखो, कंजड़ेस, कहा था दतुला ना देखे। अबे मन कहता हम जाके तुरंते मांग लेई। हाँ, हाँ, जा रे, जा रे, जा रे दतुली, मुँह चलते। चल, मांग ले। अरे, हम जानी थी उनका कि हम ही बरे ऐसे छुपाए के रख लेवे कि पता ही ना लागे उनका। अरे, आवत ही, तो बहुत ज्यादा बोलत है ना, आवत है। और भौजी, अरे भैया, अरे, ये का करत हो तू सबके पिछोरवा? का जौन चीज का टेंशन रहा, उहे होई के। उहे आफत आइके फाट पड़ी, अब का हुए, ले लिए। अरे कुछ नहीं हो, ई बैठी है बस ऐसे। अरे भैया, ये तो हरवा बड़ा सुंदर लगता है, हमका दे दे, हमरे पर बहुत अच्छा लगी। अरे बहिनी, ये तो नकली आटा है, का करबू तू? तोका असली बनवाए देबे। हमारे भाईवा कम ना है, काटे लाया, देखा, राक्षस एस कहा था नकली आटे। हम ही देत रहे असली, मेहररुआ का तो नहीं जानित का, हम सुने ही, सब सुने ही। हाँ भैया, मऊ कम ना है, चलता ही वही मांगी थी, नकली हुए तो वो चले। नकली आटे तो का भा, दे दे। हाँ, तब तो और सही है, असली न आटे, ज्यादा पता खर्चा उर्चा ना लगे, दे दे, हमका बहुत अच्छा लगता है। हाँ, हमरे देवर के बियाह पड़ा है वाला, ये पहन लेवे। अरे का करबे बहिनी, ये का तोहरे भौजाई खातिर लाए ही। हाँ, तोहरे खातिर और दूसर लाए देबे की? अरे जब मांगत है तो तुली दे काहे नहीं देते, नकली तो आटे। अब भौजी खातिर लाए देते, हम इनका दे दे भैया, का भाई माँ। ए भौजी, दखिना भौजी, हमका देबू ना का? सही होई नकली आटे तो दे दीवा जाए, दूसर ले लेवे और का। अरे नकली ना बाटे, असली आटे, हम वैसन कहत ही। ये बहुत महंगा है, 9 लखा हार आटे। 9 लाख का आटे? अरे अब तो लाइन लगी हुई है, देखा अब देख ले यहाँ तो वो छोड़ी है थोड़ी ना। भौजी रे बड़ी नाकी सी है, बोलती ना यार, देखा। ए भौजी। आ का बहिनी भौजी भौजी लगाए हो, का भा? सुनत ना हो का? ये हरवा दे दे तू हमका, हमारे देवर के बियाह पड़ा है, पहन लेवे, भैया का तो नकली आटे। आ तो नकली आटे त कहाँ करबू, तुमका असली असली तोरे है ता पहन लो असली। नहीं, हमका ये चाहिए, हमका ये अच्छा लगता है। अब बहिनी कहाँ करबू, तोरे भैया इतना प्यार से हमरे खातिर लाए हैं तो रहे द्या, दूसर तोका बनवाए दी हैं। अरे चल रे दतुली, ना दिए ना, जानते नहीं थे, ना दिए, चल। सही कहो, सही कहो अम्मा, ना दिए ये सब, चला। आई अरे, आन आन के घरे का आए हम मलकिन बनिया, हमार बिटिया के हारे खातिर तरसे। चल तई मऊ बनवाए देबे। हाँ, माई अरे आया दूसरे घरे का, हमरे घरे के मलकिन बन गए हैं सब। देखियो, तहा बूढ़ा, तहा अम्मा कैसे बोला थी, हमारे बहुत गुस्सा लगा, मन का तो उल्टा सीधा बोल दी, लेकिन शायद आज तनिक खुश है ये वही तो। देखे अम्मा, देखे कैसे यहाँ, देखी नहीं, बहुत बहुत हरामी नहीं आई, ये और हरामी नहीं है। आ जाए दे बच्चा, चल तोका दूसर बनवा देबे। सही में अम्मा के झूठे का दिया? झूठे ना कहती बच्चा, चल, चल तोका अच्छा बनवा दी थी। अरे जाते ही हम, जाते ही अपने बिटिया खातिर 10 लाख का बनवा दे बाहर, समझा, कमाए के रखे ही हम। अरे अम्मा, नकली आटे, असली होता दही नहीं दतुला बहिनी खाती है भाई, इनके ससुरे वाले कहीं नकली दे यहाँ, यही वाले ना देते। जाए दे, पानी परे जाए, एक ही हाल देख लियो, ओकर जीव जरी गया है उनके सब जनी के, अब इसे आँखी चढ़ा रहे। चल अम्मा, तय हमका बनवा दे, बहुत बोलत है। कहा था का बोलते, नकली आटे, असली आटे। अबे तक मेहरारू के देत रहे ना, मेहर गुल अम्मा का तो का। अरे नाही दीदी, ऐसे ना है बात, ये जाते ही, जा तू भैया, बनवा दी अम्मा तू का असली। अरे ते का जाना थे बनवाओ ना, अरे अपने बच्चा खातिर बहुत बनवा देबे। अरे तो चल, अबे सोनारे फोन करके बुलाई थी। हाँ चल रे मामा, चल अम्मा। का जाने है कि हमरे बच्चा के हार ना दे, तो हम हार ना बनवा पाबे, सब बनवा लेबे। हमरे बहुत पैसा है, इन्हन कमा दिए, कमा कमा दिए, सब रखे ही, सब बनवा देबे। पतोहियन का ना दे, का बेटियन का ना देबे, जाते ही सब दे देबे। और हाँ, वो कटारो, चला, हमरे भूख लागी है, खाना वाना निकाला, यहाँ बैठी जिन रहा, ये हर बता था है। हाँ, ठीक है अम्मा, बताई। देखे अम्मा, कैसे मुँह मोड़ के बैठा है दोनों जने। आ जादे बच्चा, लाज शरम है ये ना है दोनों के। देखे हो, दोनों जनी का नजर कैसे तेज है, ऐसे करा थी दोनों जनी। चलो जल्दी खाना वाना निकाल दी, नहीं तो का बोलते हैं, फिर ना झगड़ा हो जाए। हाँ, हाँ, चलो, चलो। नहीं, मोई हरो हमरे खातिर लाया, और केहू खातिर ना लाया। अरे, और काहे केहू खातिर लेबे? तोहरे खातिर लेबे कि और केहू खातिर लेबे? पहिन ले तनिक, देखी कैसे लागत है। हम अबई न पहिनब, बाद में पहिनब। हाँ, अबई वो जींसो पैंट वैसे पहिने रहे तो आई गए रही, बूढ़ा देख ली तो भैया उनके जी जरी गए, भैया का पहिन ले तो और जी जर जाए उनके देख के। हाँ, रख ले, फिर बाद में पहिन लो। देखो और केहू देखा है, ना दतुला उतुला बहिनी, अरे नहीं कहीं का बोलते हैं, मेहरारू एक सब लाइक they देता। देखो माँ, कहे ना मुँह से आवाज आवती है, चला देखा जाए का बात है। देखा, मुँह दू परानी वो बैठा रहे, ये दू परानी ये बैठा है। दोनों जने देखा, ये ना कुछ ले आया सोने के, हमरे खातिर कुछ ना आया। मैं भाईवन बड़ा हरामी है। अरे दतुली हमेशा हर बात बात पे रोए लागत है, पहले सुन तो देख का बात होती है। अरे नहीं, हम जानी थी कि तोरे बहिनी अरे कैसे है। ये बरे तो, ये बरे हम ना दिखाओ, केहू के ना दिखाओ, दिखावे नहीं करब केहू के। अरे भौजी, अरे केहू जिन दिखाओ, ना अम्मा का, ना भौजी का, ना दतुला बहिनी का। नहीं देख लिए ना तो कहिए हम इनका दे दिया, नहीं फिर कहीं का बोलते हैं, सारा कमाई कमाई ही दे देता, ठीक है? आ तो बिल्कुल टेंशन जिन करा, हम कौनो चीज आजकल बताए ही बतौबे करब। आ तू हमका हर महीनवा 500-500 रुपये भेजत है खाता में, हम बताइत का केहू का? केहू का ना बताइत हम के। देखे अम्मा, 500-500 रुपयो भेजत है। ये हमार भाईवा बहुत हरामी है, यो, ई तो बहुत ज्यादा हरामी है। अरे जुल्फाई, जुल्फाई बहुत हरामी है, तोका पता नाहीं है। देखा, देखा किस नागिन ऐसी है। तोरे खातिर जौन भेजे रहे है, हाँ, उहै। अरे कहा, सोनवा के मांग टिकवा कहत हा का? उहै? अरे हाँ, हाँ, जोर से जिन बोला भाई, केहू सुन ले। हाँ, उहै। हाँ, तो यही बरे तोरे खातिर अबकी कंगन लेत आए ही, काने के लेत आए ही, हार लेत आए ही, और मंगलसूत्र लेते आए ही, ताकि तू पहिना सब कुछ, हाँ? केहू से बताऊ उताऊ जिन। अरे, लेकिन हमरे भाईवा के सदिया पड़ी रही, तो कहे रहे तोसे पैसा वैसा भेजे खातिर भेजबे ना बे, तो उहे मांग टिकवा दे दीन हम अपने भौजैया का। का कहती हो, का दे दो? जाए दे, अबकी फिर से बनवाए देबे। तो देखो, देख रहे कैसे है ना, माई घरे कितनी बनवास यहाँ, हमसे पूछे ना पछोरे, जाए के मांग टीका दे रहे आवत यहाँ, माई नहीं घरे। हे अम्मा देखे, हम मांग लेते इन्हन के जज जात हराबे ना करते, और भौजाई खातिर मांग टीका ओके देती। अरे बच्चा, हम जानित कैसे हैं इन्हन, अरे इन्हन बहुत जीव के काल यहाँ। देखा, देखा जुल्फाई का कितनी सीधी बनत है, लेकिन देखा कैसे है, सातन का तो का। अम्मा, हे, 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 चलबे कि चली हम? हमारे देखा ना जाता है ये इन्हन का, इन्हन का नाटक चालू है। चल रे, इन्हन का देख देख के हमारे और जियरा जर जाता है। हाँ, खून के ऐसी कमी है हमरे और खून कम होइ जाए। चल, चल अम्मा, चल। डाइनेस, हमरे भाई कमाई रख रख ले, ले जाती हैं सब जनी, हमरे खातिर कुछ मिलते ना। ये सब देख के हमार जिया जर जात है, मन का तनका सब का अलग दुआरी कर दी, बस छुट्टी मिले।